वाह रे जीजी, तुहरउ बहिनी जवाब नाही बाय। मार एतना मनई जुहान बा यह बजरिया मइहाँ, और जहाँ पावत है तहाँ गावे बजावे लागत है यो। का करी रे? अरे जवन मौसन दाई करे हैं कि बिन गाना गाना निकलत बाय। अरे अपने घरवा रहत रहन हम, उठत बैठत करत धरत, ओहे चौकवा लगावा करी तब्भो गावा करी हम। अच्छा चला करो जीजी, रुकी ना रहा, न त मुन्हियर होई जाए भाई, हमें नैहरवो जाए के बाय आजी ना। यह बहिनी तू ही जना जाइबा, हमहू जाइबा नैहरवा आज। हमरे भैया आए बैठा बाटे घरहिन, त हम कहन भैया हुआ, अरे साल भर त्योहार बा, जाई मार मिठाई ले आई कुछ, और रखौनी अखौनी ले आई। अरे कतना दिन बची पंचमी से आनी। तब आए हम आयन, हम कहन चली जाबे हम। बूढ़ा हमरे नाहीं आवे दियत रहिन, कहत रहिन, "लइया पैसा जा हुआँ लइ हो।" कहा बहिनी, अपने घर से लइके जाई कि हुआँ जाई तभी ही सबका आज्ञा करी हम। तब जीजी, उ तो हइये है। हाँ बहिनी, चला ना त मुन्हियर हुअन जात बाय। और बहिनी, कतना भीड़ बाय, यही मारा हम कहन नकचाई जाबे तो बड़ा भीड़ भड़क्का हो जाई। आज देखो कतना भीड़ बाय। अरे जीजी, एतना भीड़ नाही रहत, यही मंदिरिया के लाने भोलेनाथ के एतना भीड़ बाय। हम तो बहिनी कहियो आइन नाई पायन, अंधरे सुकवा कायन ना तरसिया कहिया परछे, तब से हम ना आए पायन। यही माया जाल मा बाझी रहित बाय, या नाई त ई कौनिया कामिया या, ये पूजा पाठ रही त साथे जाई तनी भारा। तब बहिनी, अरे वा बहिनी, भोलेनाथ के कृपा हुआ त तब भई आए पावत है सब ये। हाँ जीजी, हम घर परछित बाय डेली बिना ना उठ के नहाए धोई के, आउ परछित बाय। अरे भगवान नाई देखत बाय, जब पैरुख नाई बाय त कहाँ आई जाए, तब तो हइये बाय बहिनी। हाँ, नहीं तो। हिया जीजी, तनी परगवा जल्दी जल्दी बढ़ावा, बड़ा देर होत बाय। अबहीं जइबे घरे, हम कपड़ा लत्ता धरबे उठइबे, अपने लड़कन के धरबे उठइबे। हाँ, हाँ बहिनी, चला, हमहू बड़ा देर होत बाय, हमें तो अंधरे बस्ती कुआं जाए के बाय। अरे जीजी, त कहमा नियर बाय? कई कई ठो लिही है बड़ा खौनिया? यह जीजी, हम पूरा दर्जन में लिहे है ना। यहाँ तो अड़ोस पड़ोस के आ जात हैं सब, तब बांध देत है हम। हमारा बहिनी पटीदारी बड़ी लंबी चौड़ी बाय हुआ, हमहू सब क्यारा बांध देत है। आय, आय, आवत हइहाँ तोहरा बहिनियो, आपन लावर पावर लिहा। 72 ठो बिटिया लेके आवत हइहाँ। अरे ना दिया 100-100 त 50-50 दिया तब 500 बैठ जात बाय। लागत बाय कतना आमदनी बाय हमरे। है नाई तो, ई ना कि वही सनी भेजवाई दिया करा रक्षाबंधनवा। अब आई जइहाँ, रहिहाँ 10-15 दिन, अब न जानी कवने मेर के हम अपने नैहर जाबै। अरे सुनत हौ कुछु कहित बाय, बगल में निहारत बाय, बराइत बाय, हम त बहिनिया से आनी। त का करी हम बताओ, अब ना आवे अपने वही नैहरे, रक्षाबंधन हो ना आवे। अरे नाई, नाई आवे कहाँ? अरे तुहे काहे खाली कहा त बहिन हुए, अइहाँ दुखड़ा सुनाई है, तब लगाई देबो बहिनी का पनिया। हे मैं त हम जाइत बाई 1 रुपया ना जोड़त बाई तोहरे दिए कइहाँ। अब बाई I है, उन्हें एतना कुल थमाई भव अब बाई। जिंदगी भर से बटोरे रखा हुआ बाओ। हे माँ, बुआ ये तो मिठाई नहीं है ना? हाँ, हाँ, लइहे राजखंडा थमाई दिया प्यारा सब है। मिठाई नहीं, चलो जाओ लेके आई हैं अब बाई बाई। खाली वहाँ पर वहीं खत्ती चल दिया था ये। अच्छा चुपाई मारो, बाफन हुआँ आवत हइन, चार पैसा दइ द्याबा त कौनो बियाजा होइ जाई, निकल जाई अरहरे कोढ़रे। अरे हाँ, हाँ, तब तोरा बिनती याद बाई हुआँ सनी ना, चार पैसा निकलवावत है यो। दइ के हमार छोट छोट बहिन बाई कपड़ा लत्ता लइ जाई पहिनावे खातिर, उन्हें खातिर तो तुहे ना निकरे। हाँ, त तुहे अपने बहिनिया खातिर निकरत बाई, त हमहू अपने बहिनिया खातिर निकरत बाई, जानी? हाँ, त बका खातिर तो निकरबै करे। अब इनके 72 ठो बिटिया ना करिया बका कपड़ा लत्ता खरीद खरीद के। इन्होंने हमारे दू ठो लड़कियन के खाली चड्ढी अच्छी बाटे, वह पहन के चली जाए किताब। वह का ना कहबो कबो जिंदगी में, हाँ। चली जा महारानी, चली जा, तोरा आगे हाथ जोड़ित बाई, सुख से बैठा रहित बा त्योहार के दिनिया। का त्योहार के दिने? जवन कहित बा, वतने भर करे बताए दीत बाई, हाँ। नाही त खाना पानी सब बंद हो जाई, सबके बताए दीत बाई हम। हाँ जी हाँ, आज हमरा उरी से देख लिया हाँ सब है। आ तुहे दे हमका बताई बाई। जैसे आई है, वही टंकी नीचे लुकवाई दिया बाई, वहीं बैठा रह दोनों जने। चीपूना के जहाँ तक पकड़ टहरी उठा उठा फेंक दे वहीं गड्ढा में, हाँ। ठीक है अम्मा। अरे अम्मा, अरे हमार बुआ आई गईन। का कहत दशहरी पूती आई गईन? अरे वाह, वाली हाल बाई शैतान का नालो शैतान हाजिर। जल्दी से खाना पानी बहाओ सब है। और तुम चलो, तुम्हें बड़की डिहरिया नीचा मुंह दे हम। हाय, तू मेहरारू है कि कसाई है रे तोई? जौन भर कहित बाई, वह भर करा, बताइ दीत बाई। जाइत हमरे जिउ का शांति पहुँचा बाय। और दीदी, हाल चाल ठीक बाय? हाँ भौजी, सब ठीक बाय। और लड़कने बच्चा ठीक रहत हैं? हाँ बहिनी, अरे बहने का आशीर्वाद लागे बहिनी, सब या ठीक ठाक रहत हैं। या बहिनी, अरे कुनकुन, अरे आओ खा पिया हुआ कुछ। ओए रे मोरी मैया, केतनी बड़ी बड़ी सब या होई गई हैं। अरे हाँ भौजी, उ तो हइया है, दुइ जन का लाया है ना, दुइ जन का हमरे वही कहिन कि अब्बे आई थे तीनों जन का लइके हम। हाँ, अरे साल भर पहिया हमरे लड़का ना निकरे पावत है। जी मोरी मैया, ओरे भतारी काटो, हम लूटे खाए आयु है। मने दुइ जन का लेके आया है, नहीं अपना लड़का आया है, अबही तीन जन का और उन्हें जमाई कहीं लेके आई है अबही। भतारी काटो नहीं कही। अरे का बा बहिनी, अपना ननियौरे ना आई है तब कहाँ आई है? कहाँ बहिनी, कुनकुन? आज बताओ हाल चाल ठीक रहा हमार बच्चा? आओ खाए लो पुड़िया याद रखा बाय। अरे अब खाए लो कमना आग लाग बाई ढेरा पिन क्या सब क्या। और भौजी भैया कहाँ है? हाँ बहिनी, सब ठीक रहत बाय। हाँ, अरे नहीं तेरे भैया के पेटवा झरा करत बाय, ना तो अब सब निर्धुन दे रहत है। पूछित बा भौजी भैया कहाँ है? आ हमार दुनो भतीजवा कहाँ है? नाई बिलगात है, 1 बजे से रक्षाबंधनवा बाय, ला बांध दिया हम सब के। हाँ, हाँ, सब ठीक रहत है बहिनी। हाँ, अब यहाँ खुटुर पुटुर सब के लाग रहत है, नाई तो अभी रसा दिन बाय ना, तो जखाम बखार सब के रखे रहत है। अरे कहित बाय भौजी भैया कहाँ बाय? ला बांध दी रक्षाबंधन में, हम कब से लिहा बैठी हैं ना, अभी कुछ खाया पिया ना है ना हम। आय? का कहत ही बहिनी? ओरे हैया पर आग लागे जराई जाए। मने कब से कहित तोहे बिलगात नाहीं बाय, कहित बाय कि कहाँ बाय भैया? अरे बहिनी राम दे, हम नाहीं सुन पायन। कहूँ गया होइहैं घूमे टहरे। हम कहे ना जल्दी से नहीं चला आयो, बहिनी आई हैं, तो वहाँ 12 घंटा न लगायो। कहूँ बताई नाहीं गया है तब? और दोनों लड़कनवा कहाँ है? वो ना रे दोनों मिला इन्हें भगवती खाए भी नहीं, नहीं निकल गया है बहिनी, तुसे कहित बाय। इतना रोया गाया कि हमरा रक्षाबंधनवा क्या बांधी, बांधी बुआ कब आई है? रोई गाय के दोनों मिला चले गया घूमे टहरे। लियो ले आयन त क्या मिलबै नाई करी हैं। अब का करबो बहिनी, हम तो कहित बाय, ई रक्षाबंधनवा रख दियो, मिठियावा रख दियो, अब यहाँ तोरा भैया, तोरा भतीजवा, तो हम कुल के बांध दिया बाय। आ हम तोहरे लड़कनन के कपड़ा, और तोहार कपड़ा, और पैसा कौड़ी, बद बिदाई, सब हम भेजवाए दिया, जैसे तोरा भैया आई हैं तैसे। अरे भौजी, कपड़ा लत्ता ले बात नाही बाय। अरे भाई बहिन के रक्षाबंधन त्योहार बाय, त हम केन जाई बान्हि आई। अरे हमें का पता रहा कि भैया हमरे अत्ते जो घूमे चला जाई हैं। अरे नाहीं, नाहीं अम्मा, कउनो रिसियाए वाली बात नाहीं बा, क्यों ना रिसियाई बहिनी? अरे अब तोहार भौजाई होई, महतारी समान होई हम। अरे हमहीं रिसियाबे तब का रिसियाई दादा? हाँ, रख दे अब दीदी तू, आ जा अपने लड़कन के यहाँ लइके, आ हम तोरे भैया के बांध के, अभी नहीं, नहीं, हम पूरा विदाई उदाई सही पहुँचाए देबे। अरे दादा, मिठाई लाया है बुआ, अब खाए ना मिली हम्मे, हम तो जाइत बाई निकराए। हे बुआ, हे, हम यही तीन टंकी में जल उगान रहन, हमरे बांध दे, हमें पूरा मिठाई खवाए दियो। और बप्पा और भैया वही उगान है हरी हरिया नीचवा। आ हमें के यहाँ कुल मिठाई दे दियो। अहि रे मोरी मैया, तू मने हमरा भाईवा भतीजवन कइहाँ डिहरी के नीचे लुकवाया दिहिउ रहा दादा। अरे नाई मुन्नी, ई गलत कहत बाई, हम नाई लुकवाए हैं। राम जे कहत बाई बहिनी, हमें कानो कान खबर नाही रहा। अरे रहाई दे भौजी, तोहरा देख ले है, है नम। अरे दादा, तो यही मन हमसे छल कपट करत है यू। अरे नाई बहिनी, हम नाई किहा है हुआ। अरे अब रहाई दे भौजी, सफाई ना दियो। आओ रे भैया, तोरा बांध दिया हम। हैया परी जाए दादा।